गांव भर सार लोग मजा लिए रहे कि गए प्रधानी, गए प्रधानी, सेक्रेटरी देखिहैं प्रधानी। अरे सरकार इतना बढ़िया काम किस कि 6 महीना के डेट फिर बढ़ाए दिस। अब लिए मजा, मुँह पा कह दिए तब मारत तमाचा निकल आई जुड़ता है। अब 6 महीना फिर राज करी। हाँ बाबू, अरे तू टेंशन ना लियो पैसा वैसा खत्ती, खड़ंजा क पैसा कुछ बाकी बाटे। हाँ, जैसे बजटिया पास होई, तैसे तुहें पैसवा दियब, जितना कहबो तितना दे दियब तुहका हम। तब और का, हमरे रहते तू टेंशन वेंशन ना लिया करो कोनो बात के। तब। के रहा? अरे पप्पा, हमार एक ठो सहेली रहिन, फोन करे रहिन। अच्छा, अच्छा, बड़ी खुशी की बात है। का पप्पा? प्रधनिया के डेटवा 6 महीना के बढ़ गवा। हाँ। हाँ। तब तो बड़ी खुशी की बात है। अब 6 महीना फिर मौज उड़ाई। वो तो हइये है पप्पा। हाँ। हे पप्पा, अब हमार जौन अधूरा सपना रहा ना, कुल पूरा होइ जाई ना? सब पूरा कइ देब, जौन जौन सपना तै देखत ही रात बिरात, हाँ। पूरा पूरा कइ देब, एक नाई बाकी राखब। बप्पा, जैसे यहाँ से पढ़ाइया तो पूर होइ गवा। हाँ। अब हम सोचत बाटी ना एमबीबीएस करे कहिया। कइ लियो। हाँ, करवा और कौनो से लंबा कोर्स ना है? नाही, उहे हमार मनपसंद बा, उहे हम करबे। अच्छा, अच्छा। हाँ। फिट है, बिल्कुल तैयारी करो। हाँ, बिल्कुल। जितना पैसा लागी, अबहीं खाता में, प्रधनिया वाले खाता में बहुत रुपया पड़ा है। हाँ, हाँ, निकाल के तोरे पीछे उड़ाई दी। तब उहे देखा जाए, चल घरे। अच्छा पप्पा, वो हमें 20,000 रुपया चाहत रहा, दे देते। का करबो 20,000? काम बा थोड़े का। तब मने बउरही हमसे तो पैसा मांगे थी, जा पेटिया खोल निकाल ले। हाँ। हाँ, जितना ठीक बा, ठीक है चाहिए उतना ले जा। ठीक। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। नमस्कार। नमस्कार। और का हाल? बढ़िया है। पहचाने नाई? तो कहाँ पहचान पैबो जब चिन्हते ना हो तब? हाँ। असल में यहाँ जनगणना चलत है। अच्छा, अच्छा। तो आपके ग्राम सभा के हम ही पाए हन। अच्छा। तो हम कहेन कि पहिला जौन है प्रधाने ही शुरू करी। बढ़िया किहो। काहे से भाई तुहें बहुत सब बढ़िया किहो। पता है पूरे ग्राम सभा के बारे में। हाँ। तो उहे आयन है, तो जैसे हम कुछ करे ना आए प्रधान जी। हाँ। ये मैं पूरा तुहें बतावे परी आपन। हाँ। हाँ, जौन जौन पूछब बतावत जाओ बस। पूछो। चमचवा, ते काहे गलत काम कर दिए थी रे? कब? बकचोद। या देखो कुल अम्मा गुड़ा भाग काव करे हो? अरे वो गलती हो गई, रतिया के थोड़े हिसाब उसाब करे लागे ना, है ना? तो यह हिसाब करे रजिस्टर तुहें मिला रहा? बताओ प्रधान जी, बताओ, जनगणना का सारे हिसाब किताब करे हम। जब चौदबैधा चम्मच रखबो तो ऐसे ही होई। सरियारी रखो, पढ़ा लिखा रखो। कै रुपया दिया था इन्हें? 250 रुपया रोज। तब 250 रुपया में का मिली है? बकचोदे मिली है। चलो ठीक है, वो बात ना है, जौन हम पूछी थे ओका बताओ। कई घर बना? कहाँ? तोहरे यार। हमरे एक घर बना है और कई घर बना है? अच्छा, पलस्तर भया है? अबहीं ना है। जा देख के आओ रे, जा उठ के देख। जा देख के आओ, सब ईटा दाती दोरे है भाई। हाँ, वो ना, वो चूतिया वाला काम ना ही रहत है। पूछो हाली हाली भाई। काहे झूठ बोले तो प्रधान जी, पिछली देवलिया भवा तो है तहार। तो एक देवाल भय है, देवाल ना तो माना जाई ना। तो सरकार के आदेश है, पूरा माना जाई। पलस्तर भय है इनके घर। एक देवाल। फ्रिज है कि कूलर? एको ना है। एको ना है। फ्रिज कूलर एको ना है मेरे पास। मोटरसाइकिल कै ठो है? एक ठो खाली हम चलित है। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है। कई मेहरारू ही? मेहरारू मर गया, एको नाई। झूठ तो नाई बोलत हो? झूठ नाई बोलित है, जाओ। मने झूठ काहे बोलब भाई? ना सोचो कि झूठ बोल दे तो सरकार शादी कराई दी तहार। अरे हो सकत है कोनो नियम कानून आई जाए। ना, ऐसा कुछ ना है, ना ही। क्योंकि पद पाए हन, प्रधान हन। कै लड़के है? एक लड़का। अच्छा, कै साल के? 12। 12। तू कै साल के हो? अरे हम तो हन 40 साल के। 40। लेट में शादी भई रहा था। हाँ, हाँ, हाँ। लेट में भई रहा, 2-3 साल भई नहीं, 4। अच्छा, अच्छा। तो वो कुल लेट लेट होइ गए। ना, चलो ठीक है, कौनो बात ना है। तो बस होइ गए ना, और क्यों है? अब हम अपने तरफ से का करे बताई जी, तू पूछो जौन बताई। हाँ। हाँ। अच्छा, तब तहार पतोहिया यहाँ दे आए के ओका बतौते ना हो। हाँ, तू बिल्कुल बकचोद है, मने वो तुहे पतोह देखाती, पोशाक तुहे ना देखत हो कि कौने पोशाक में ही। तो कहो तो हमरे एक लड़का है, तब पतोह बिटिया हुआ है। तब काहे नाहीं बतायो भाई कि बिटिया, हम्मे का पता रहा? पूछो, या यह पूछो कै लड़का है, तब लड़का एक्के है, तो बिटिया लड़का हो जाई। के हुआ ई? हम जनगणना वाले होई। जनगणना करत हैं चकपंचा। इनका लड़का। अच्छा, अच्छा, का नाम है भाई? आशीष। आशीष। प्रधान जी, अगर झूठ बोलबो ना, तो तोहार राशन कट जी, जान लियो अगले। कब विधवा भइंगे? मने ऊ कहाँ विधवा होइ गया? तू का करे आयो है जी? बवाल करे आयो है? तब भाई जवान ही, शादीशुदा, हमें लागत है जैसे हुआँ कि तो घर छूट गए हुई। अबहीं शादी नाहीं किहन है। अच्छा, अच्छा। हाँ, पढ़ाई करे। मने 16 साल के देखाती, तब कौन मेर शादी कर दी? अच्छा, अच्छा, पढ़ाई करत थी? चलो, हाँ। होइ गया तहार। प्रधान जी, ट्रैक्टरवा नाहीं बतायो। ट्रैक्टर अरे, कहाँ वो सब हटाओ रहा है, जो कुल हटाओ। ऐसा है जैसे कवन पढ़ाई पढ़त थी तू? अरे, हम एमबीबीएस करत हई। कब से शुरू की हो करे? बस यही सलिया से अब की। हाँ। हाँ। ठीक है, ठीक है। तू कहीं तक पढ़े हो प्रधान जी? हम कहाँ पढ़े हैं? अंगूठा छाप हो? हाँ। एक ठो बात रहा ना। कौन बात रहा? जैसे हम मौजो में जानित ना है। हाँ। तो एक काम करते हो। हाँ। हमें घर घर ले चलते हो, करवाए देते हो तो बहुत ठीक रहा। ये बहुत मेहरबानी, हम तहार मानित। देखो प्रधान मनई हन। हाँ। हम इतना सत्यार नाई हन। हाँ। हाँ, तुहैं सरकार तनख्वाह दियत है, और हम्मे ई जनगणना खातिर तनख्वाह नाई दियत है कि हम चली तोहार घर घर पिछलो गरीबन के तोहार जन अरे प्रधान जी, जैसे तू भाई सामाजिक आदमी हो, तो तू चलबो करवाए देबो तो का मतलब तहार होइ जाई, चार ठो वोटे बाढ़ जाई। हम्मे समाज से फायदा मिलत है, तुसे कोनो फायदा मिलत है? नहीं, चलबो तो ई होई कि प्रधान जी आए करवाइन ही पब्लिक मा। तोहरे फायदा है प्रधान जी। नहीं, अपने लड़कवा का भेज दियो। नहीं, लड़का नाबालिग है, कहाँ जान पाई? तू ना जान पाइबो हो? अब उन्हें का पता ना रही कि ना हुआ तो हम ही चली जाई बप्पा। एक झापड़ मारा, बत्तीसों दांत जुड़ते गिर जाई खर्र दे भुइमा। जा तो घर मा जा ही लगे। ना, रुको हे, रुको, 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 रुको। का करबो? काहे डांटत हो बिटिया के अपने? काहे ना डांटी बिटिया? अरे पढ़त लिखत ही, ओका डांटत तो हो। पढ़त लिखत ही, पढ़ाई लिखाई कराए, ऐसी बकचोदी करे कौन फायदा है हो? नाहीं, नाहीं, नाहीं। जैसे नाहीं जाए पे वो कहा थी तो जैसे बताइ दी तो कौनो में भेजा हो जाए, ना, करवाए दी। ना, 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 कौनो पन्ना में नाहीं लिखा है भाई। हाँ। हाँ। मने हम बिटिया भेजब कि जाए वो गाँव गाँव घर घर बतावे। चलो ठीक है, तब चलित है। हाँ, जाओ। चलो हो, हमरे कौनो मेर करा जाए, का करा जाए। बहुत झाटो प्रधान। एक चीज हमरे नाहीं समझ में आवत है। वका कुल तो हटाओ। हाँ। सुनो हमार बात भाई। हाँ। प्रधान के लौंडिया बहुत मस्त थी भाई। वही तो हमरो निगाह बा। जनगणना जाए अलग। हाँ। अब कुछ करा जाए, हमरे दूसरे मेर का है। तो एक काम करो ना। अब वो पठाई दिया तो ठीक रहा, पठौते नाहीं है। एक काम करो, हमार बतिया सुनो पहले। हाँ। फिर से। का फिर से? एक बाजी आओ। नाही, वका हम ना बताइब, हमरे मन में एक ठो जुगाड़ है, चलो तब फिर हम बताइब। अरे पर प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहाँ रहे हो फिर? अरे, अब का करी, हमार तो भाई ड्यूटी लाग गए, वहाँ पढ़ावत रहन बढ़िया से स्कूल में। हाँ। अब साला जनगणना में लाग गवा। अच्छा, अच्छा, तब का भय होइ गए? पूरे ग्राम सब हो? कहाँ भवा? हाँ। नियम कानून बदल गवा, कुल का बताई हम। का होइ गए? अरे, नवा आदेश आइ गया प्रधान जी। ई का हो? आदेश ई आवा है कि जैसा अकेल ना जा सकत, तो वही ग्राम सभा का एक ठो लेडीज लइके जाए के पड़ी, चाहे बिटिया चाहे मेहरारू। हाँ। कि जैसे उ जाना है, हाँ। झूठ बोले कि हमरे फ्रिज ना है, कूलर ना है या कौनो चीज पंखा ना है, झूठ तो बोलत है। अंदर जाए चेक कर लिए। हाँ। तो उ जाए चेक कर लिए। अब जैसे लेडीज रही तो घर मा चली जाई। हाँ। हम चला जाई तो भाई बांध के मारा जाए कि छिनरई करत हो। सही, 76 में बजाए दे तुरंत। तब जैसे प्रधान जी हम ही आए रहे, तुमसे कहा है हाँ। कि जैसे तू ग्राम सभा के हुआ, तो कौनो अगर गरीब दुखिया कौनो बिटिया होई, हाँ। तो एम्मा करवाए दियो, 2 महीना काम है, हाँ। तमाम पैसा पाई जाई अधिकार एमा। कितना पैसा मिली हो? अब जब कुल होइ जाए, अगर बढ़िया परफॉर्मेंस होइ गए, सही तरीका से कराए ले गई। हाँ। पहले जब करवाए दे तब फिर जांच आई। हाँ। अब जब जचवा करिहे तब उहे बतिया जब ठहरी एक मेर के, हाँ। त ई होई कि भाई सही से करी नहीं। क्या मतलब? तब 13 लाख रुपया मिली। 13 लाख? 13 लाख रुपया मिली, तो उहे जैसे कौनो गरीब दुखिया हुए तो करवाए दियो, अपन भला होइ जाई, तोहरो ना होइ जाई कि भाई प्रधान जी करवाए दीन, हाँ। 13 लाख रुपया पाई गए, तो उहे आए रहे। बताओ कहूँ है तोहरे नजर में? उमर के कोनो माने तो नहीं रखत है? कुछो ना, 18 के ऊपर रहे बस। हाँ। हाँ। कम नाहीं चाहिए। कम नाहीं चाहिए, और 18 30 से खाले। तब क्या है हमरे इलाका में भाई? अब जैसे कहूँ हुए क्यों तो बताओ। एक जुगाड़ है हो। का? ना हो तो हमार बिटिया कह डारे ना। दिल लगनी हमरे घरे रहा थी सत्या। करी ना, अब तू इतना रोकत रहे हो तो भाई बाहर जाए पड़ी तो तुम्हें दिक्कत होई ना, तो ना दूसरे क्यों बताओ। फिर झटिया अरे जैसा पैसा का मामला है ना। हाँ। हाँ, 13 लाख रुपए की बात है। हाँ। तो काहे जाए भाई दूसरे के लगे? वो तो बात सही है प्रधान जी। अरे चुनाव लड़के हम जीत लेब उतने मा। हाँ, वो तो है भाई, 13 लाख बांट देबो तब तो हजार हजार रुपया वोट खरीद लेबो। तब? तब तमाम है वोट। 6 महीना बचा है, मान लो सरकार 6 महीना इलेक्शन टार दी थी, 6 महीना बाद तो होई। और का? और जैसे नौकरिया कितना दिन करे के पड़ी? 2 महीना के बात है, कवन नौकरी ओमा का, घरे जाए पूछे चाचे के हम लिखब पढ़ब, वही जाए घर में देख के चली आवे। हाँ। हाँ, बस। इतने काम। इतने काम है। और कोनो तो जैसे आवे जाए वाला दिक्कत पड़ी। कुछो ना आवे जाए वाला, हम लिहा जावा करब ना। अपने गाड़ी से लइहे और गाड़ी से हम लिहा जाब, सेफ्टी से लिहा आइबे। हाँ। हाँ। और या तो लड़को के तो भेज दिया करी। ना ठिकाई। काहे ना ठिकाई? उहे तो बात पर जात। हाँ। हाँ। 75 जने घरे जाबो, दुआरे मार भगाए दे, कहे कि हियाँ आए हो, वो बकचोदी करे हमरे महारो। यहो बात है। तब? तो जैसे कुछ बलाई हो का, आधार, पैन कार्ड कुछ लागी? अब बलाओ, कुछ पूछताछ करी हम, जब जानत ही कि काव जानत ही। हाँ। ओ दिल्लगनी, घरा तक अवजिया जाए तो जाबे न करे। गोहराव कस का है? दिल्लगनी रे! हो, बहुत सोत ही भैया। अच्छा, अच्छा। हाँ, दिनों रात सोते रहत ही। आई तो गई। का हुआ बप्पा? तो गोहरा रहे हो, ऐसे कैसे आई गई? अरे, वहरिया रही हुई। बाल के बैठो। बाल के ना, दिल्लगना नाव है। हाँ? दिल्लगना। तो सारे बैठ, तो बैठ। हरामी। बैठ जा। जैसे एक ठो नौकरी आए रहा, कवन नौकरी? 13 लाख रुपया पैबो तो कई पैबो? अरे काहे नहीं कई पैबो, बताओ तो कौन काम? जैसे सिर्फ जाके घर दुआर में हलाई के सबके बाद। हाँ, हाँ। ऐसे कुमारी वारी तो ना है? बे, चोरी थोड़ी करे के रे। मने के मारे जाई हो? चोरी नहीं करे के। प्रधान के बिटिया हो, तुहैं के हाथ लगाई? खाली जांच पड़ताल करे के। हाथ लगाई। वो में सिर्फ जांच पड़ताल करे के है। हाँ। तो कई लई जाबो? अरे बिल्कुल कई लेबो महन, कौन बड़ी बात बाटे। तब और का? तब प्रधान जी आज दिन से कमवा रहा जैसे। हाँ? हाँ। हाँ। अरे तो जैसे सरकारी नौकरी एक ठो समझ लियो कि सिस्टम फिट होत है तो आधार पाधार कुछ लागी, कहूँ अंगूठा साइन करे के पड़ी कि बस ऐसे जुड़ते फिट हो जाए मामला? कुछो ना, ये करे वो, ओकर फोटो खींच खींच के भेज ओका हमरे कई देबे। ओका हमरे कई लेबे। खाली चले पट्टे से बस। यह मेर कहाँ दुनिया में होत है भाई? होत है भाई, लोकेशन ट्रेस हुई, व्हाट्सएप के माध्यम से लोकेशन सही जौन है फोटो भेजो और वह मौजूदा में रहे बस। हाँ। और का? तो रुपया कौन मेर मिली? खाता पाता ज्वाइंट न रही तब। रुपया ऐसा ना नगद मिली, डीएम साहब खुद आके तोहरे घरे दई के जइहें पैसा। हाँ। हाँ। ओमा कोनो बात ना है। बप्पा। हाँ? अच्छा काम है। तब तू करबो? हाँ। सही? तो मने काहे ना करी? पढ़े लिखे ही थोड़ी ना दौड़ा। ना, जैसे कोनो दिक्कत हो तो चलो देख ली, कहूँ अलगे हो, आओ चली। नहीं हो। हाँ। दिक्कत कोनो चीज की नहीं है। वह कहते लेट होता है ना, जैसे बाद में प्रधान जी झटिया उटिया ना कोनो बात लेके। बाद में झटिया वाला कहो। अरे जैसे लेट लपेट हो परपंच ना कराओ। हम इतना जानकार हन। हाँ। हाँ, 10 साल से सही है तो कहा था, अब लेट हो जाए तो कहो, देखो हमार जवान बिटिया लिया घूमत हो। नहीं तो लेट तो नहीं होए चाहिए। नहीं तब कहियो, समय से घरे पहुँच जावा करे। कबो कबो 8 बज सकत है। 8 बजे मतलब होते कि खाना पानी खा के हमरे लेट जाइत है। तो तोहरे लेट जाए ना, हम लिहा आई भाई। मने तब के बनाई खानवा? ना हो पाई, चलो हो। रहा दो तब। हाँ? जैसे कोनो सौकेरा वाला ऑप्शन चुनो कि जैसे नहीं ना, ओमा है ना, तो अरे का बताए? दिन तू नहीं बनाए पाइबो, बनाए ली। अभी बताओ प्रधान जी, जैसे कोनो मोहल्ला में हल गवा गए, अब दो चार घर बचत हो तो ओका ना तो करा छोड़ के चला आई हम, फिर वही गाँव में दौरा जाई दोबारा। तो होका जैसे दूसरे दिन तो कह सकत हो। जा यार, बकचोदी प्रधान से ना करो, चलो हो, ना हो पाई। अरे सुनबो यार, तू तो उठ उठ भागत हो। तब का यार फालतू बात करत हो, हम नहीं जान पाई। भेजे के कि नहीं, क्लियर बताओ। नहीं भेजे के हमें। तो भेजे के तो भेजो, जाई लेके हम करी। यही लागे हमरे शुरू जोन हमें करे के है। हाँ। तब। अच्छा ले जा, मगर सौकेरे अब कलम एक सारे ओका ऊपर निभिया काहे गायब करी, तो टोपिया ओकर रे। अरे, वो गिर गया। बकचुआ सार जवन तमाचा मारा बखेड़ी के 20 कलम सारे लेके दिहन, ऊपर के टोपी सार छोड़ के लेके चला आवत है। इलाका में जाओ बेइज्जती होत है। कहाँ टोपिया गिरा दियो? अरे, वो कहूँ गिर गए प्रधान जी। अरे, मोटा तो टोपी ना रहा कि सार जाओ कहूँ काम चलाई लियो, हरामी साले। जैसे ऐसे तहार रह के तो हम प्रधान से के दूसर चमचा हम कर लिया। प्रधान के अंडर में चमचा ना आए हैं, ओकरे सहारा में ना रहो। सही से काम करा करो उचित। ते सरियारी के राख लियो, जैसे मुँह से सनपाता देखात है। का करी, नाहीं मिलत है तब रखही के परी। चलो सार। जैसे सनपात। चलो हो दिल लगना, दिल लगने ना हो। हाँ। वह कहना उचित बोली भाई। ना, नाम लिहो। हाँ, फदिल्ला बात ना बोले हो। पप्पा, जा, इसे तब आई, पप्पा। और सौकेरे चली आयु घरे। ठीक, जब लइके आइए तब आई। हाँ। कौन जात हुआ हो? मने जात पात हमें का करे के भाई? अरे जैसे नौकरी ऊ करी, सैलरी ऊ ली। हमें जात पात के कौन बात है? नहीं, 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 जैसे हम बर्मा रहन, हम रहन बर्मा, तो हम सोचन हो सकत है बिरादर ठहर जाओ। नहीं, तू रहो बर्मा, हमें बर्मा नहीं रहे के है। तब तो हाँ। कौन जात हम हो? चाहे जौन जात हो, नहीं बताई। जात का करे जाई, बतावे? ना बताओ बाबू। हाँ। हम उसे जात पात से का लिए। कौन चलो। मतलब हमरे? चलो दिल लगना जी। सुनियो। हाँ, सुने। हाँ, तो ऐसे ऐसे काम करे के है। वो तो हो ही जाई। अब देखो, तू एकदम से कसम से बताइत है ना। हाँ। अब का बताई तू का? राज करबो, राज। राज करबो, राज। हाँ, वो तो करबे करबो। ई केकर घर हुए, जानत हो? हाँ, ई चिरौजी हुआ, भड़ुआ, भड़ुआ सब कहात है। अच्छा। भड़ुआ, ए भड़ुआ वा सारे। अरे, इज्जत से कौन बोल रहे हैं? कौन सा सारे है करत? का? तमीज से बोला कर पहले। ए, अधिकारी हो, गड़िया पेल दे, उछिन दे जाबो, अधिकारी होई, सरकार के द्वारा जौन है हम नियुक्त करा गयन है, ठीक है? हाँ, तो तू केहू घरे जाके करी आइबो, केहू का? प्रधान के बिटिया हुई चिन्हत था, इन्हें बताओ, इन्हें भड़ुआ ना तो भड़ुआ कहन। मने हमार भड़ुआ। अच्छा, दादा सब कहत नहीं। अरे क्यों हंसी बैठो। मजाक में कह दिया तो रियल के बात है ना। ये लाओ रे। सारे सारे मार करत है। बैठ। छनपातो ना, जौन जौन पूछे ओका बतायो। हम नहीं, असल में तुम्हें कुल लाड़ मुरई पता है। का? सरकार के जौन है आदेश है कि सबके घर घर जाके जनगणना करो। तो कर दियो ना जौन करे के। हाँ, तो ठीक है, करो। सुनो। हाँ। कई घर बना है तोहरे? यक्के तो बना है बाबू। अच्छा, अच्छा। मेहरारू का नाम है? मेहरारू ना, हिरड़ुआ है। अरे यार, इतना उम्र का हो गया तू, रड़ुआ झूठ बोला था, जा रे घर में चक्कर क्या होता, कहूँ अल्ली ना हो। अरे जानत हूँ बच्ची दिल लगना, तब कहाँ जात हूँ तू? नहीं, उनका ड्यूटी है, ता क्यों? जा, ता का है? 30 साल का हो तो हर सदिये नहीं भवा हो। हम सिर्फ सदिये करे नहीं चाहते। बाप का नाम? हुआ तो ना होई तो करबो। चुप रहो भाई, बाप का नाम? बाप के नाम? हाँ। हम नहीं जानी। अब बकचोदी ना करो, देखा तो यही में का काम, ऐसे जब जनगणना करे जाओ तो परपंच करत सही है। बता सरी। ना है इनमें। ए, सारे वारे ना का मर गया तो उनका नाम का बताई? तोहरे बाप के नाम हमें जानब जरूरी है। कौन है? कौन नाम बता दी भैया, पप्पा के हमें तीन चार नाम है। हाँ, तो कौनो बताई दियो। गोचई नाम है इनके पप्पा का। गोचई? गोचई, गोचई। अकई बाप के नाम बताओ। ए, दिमाग खराब है, क्योंकि चार बाप होता है। अरे यार, जब तू कहा तो आखिर में तो एक ही बप्पा रहे तो एक बप्पा का नाम लिखा ना और का लिखा दी? तो सीधा सीधा बात करो ना। अपने अम्मा का नाम बताओ। ए, रुको, रुको, फूलन देवी। रुको, रुको, वो वाला कह दो ना, फिर रिलिया वाला, हम नहीं जानी। नहीं रहा जी, ऐसे। चलो, ठीक। अपने अम्मा का नाम बताओ। फूलन देवी। तोहरे बप्पा रखे लो, खेलत ना रखे रहे कहूँ अलगे। ये का कुल हम्मा नहीं पता भैया। रखे तो रही ना। अरे तू जानत हो, हम नहीं जानत है। बप्पा हमार बतावत रहे। हाँ, तब जा रखे रहो, हम नहीं जाए बाबू के। सही, सही ना बतइबो ना, तो रसनवा तोहार कट जाई तुरंत, जाने रहे। राशन कट जाए, हर चीज कट जाए। फ्रिज है कि ना है? फ्रिज ना है भैया, हाँ, बहिनी देख के आए हैं। मटका हुए। हाँ, बहिनी घर में देख के आए माना जाई, पनिया ठंड होत है ना, हाँ। मटका हुए माना जाई, फ्रिज है इनके। एक साल में कितना इनकम है लगभग? 35,000। 45,000। 45 कहाँ? चुप रहा, बकचोदी न करो, इन्हीं पाए बलाए लेके आन प्रधान के बिटिया। 45 कैसे? है, 45। जानो। कई बीघा खेत है? 6.5। अपने बप्पा का कहाँ खोद के गाड़े रहा? खेतवा में है कि कहूँ अलगे लेके गए? मुर्गखनिया पहिया। जोन प्रधान जी बनवाए है? हाँ, जोने बाउंड्रिया लगवाए है प्रधान। हाँ, तो कहूँ अलगे न ले जाए, बांध के मारा जाते हो सार। और बाबा, बाबा है? बाबा बना है। तोहरे बाबा कौन रोग से मरे रहा? पता नहीं है भैया, हम नहीं, हम पैदा नहीं बहन ना। नहीं, तब अधिकतर जैसे पाइल्स हो जात है, मतलब महेशी तो नहीं रहा? नहीं, वो बुजुर्ग होई के से मर गए रहा, खत्म। अच्छा, अच्छा। कोनो बीमारी नहीं रहा उनकी। तू कब मरबो? दिमाग उमाग खराब है तार? मने हम अपन मरे के दिन जानी थे। अरे, तब रनुआ अरे, अंजदुआ बताओ, सरकार का जाने के चाही कि फलाने, फलाने कब मरी है भाई, वही हिसाब से सिस्टम बनी। अच्छा, आज तक क्यों जान पाया अपन मौत कि हम ही जानी थे? अब अंजाद के बताई दियो। अंजाद के हम जिया चाहे तो 700 साल, लिख दो 700 साल। लंड जी लेबो। खरा। लंड जी लेबो। अब 2-3 साल और जी लिए बस, वो बहुत। हाँ। कौनो बीमारी उमारी? कौनो बीमारी है? कौनो बीमारी ना है। अच्छा, अच्छा। प्रधानी नहीं तो ना इनके? गुप्त रोग? गुप्त, ये गुप्त रोग का हो बाबू? अरे जैसे वो है, महेशवा नहीं। नहीं। हाँ? वो तो टन, टन करे है। अच्छा, अच्छा, तब मैं ना मेहरारू टिकत हूँ। वही तो नपुंसक नहीं अंग, नपुंसक में लिख दी थे ना? नहीं है, पर ऐसा गलती ना कियो। है, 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 वो कहाँ नहीं है लिख ना। दे, नपुंसक। अरे, छक्का बाटे, पूरे गाँव में मोहल्ला भाई काव बाटे। लिखे न है, हाँ, वो है तो। इहो लेके तोहरे ग्राम सभा में, खत्ती आई हो, अब की इहो लेके तोहरे ग्राम सभा में 331 छक्का है। 331 छक्का हो, चाहे 331 चौवा हो, हम ना जाए बाबू। चलो ठीक है, लाओ 200 रुपया दियो। 200 रुपया? हाँ। तब? हमरे ना है भैया, हम दारू नहीं पिए के पाए, 200 रुपया तो जाए पी के अब कम मिली। 200 रुपया दियो ना, मुँह में पेल दिया, बात तोहरे अब पाए। हाँ। मने कौन काम हमार कइ दियो? कौन काम? हाँ। लिख के लेने तो सारे अपन आधार कार्ड बताओ, हम ओटीपी गिराई। अच्छा, तुम्हें चूतिया लागित है हम। ओटीपी गिर दिया तुम्हें। तो पैसा मेरे खाता में गिर, संताटो ना, अगर बढ़ाई चढ़ाई लिख दी ना, तुरंत से पुलिस छापा मारी। हाँ, तो जाओ लिख दियो, आके ले जाए। खेतवा वतवा सब ऊ का ले जाए, है ये ना तोहरे तब। खेतवा वतवा ना, सब तहार वैसे डांड़ होइ जाए सार। डांड़ के 200 रुपये हुआ है, सरकार भेजी से तो तनख्वाह दे, तू यहाँ पैसा लेबो? चूतिया सारे। हाँ, हम घूस लिए। जाना लिखा लागत है। चलो हो, चलो। दूसरे घरे चली। ऐसे चूतिया सारे परेशान करत है, मना कहते नौकरी वोकरी छोड़ छाड़ दी। ऐसे ऐसे मिल जाते, बहुत परेशान रही थे। हाँ, प्रधान के बिटिया। हाँ। तो प्रधान का बिटिया, दिल लगना ना है, कहते प्रधान का बिटिया। हाँ, हाँ, दिल लगना। अच्छा, ये बताओ का? कि जैसे तोहरे शादी ब्याह के बारे में, रुक सारे, का बगर लबर लबर के है? शादी ब्याह के बारे में नाहीं सोचत ही? नाही, अभी पप्पा हमार ना इतनी बड़ी होइ गई, जवानी चर्रात है, तो लड़किन के तो भाई शादी ब्याह कइ दिए के चाही ना। कौनो को पटाए उटाए रही कि ना? अब्बे सार, जवन तमाचा मारा, हिसाब किताब से बात करो सार। ऐसे लब से पूछ लिया जाता कि पटाए रही हो? वो छिनार दिखाती तुम्हें सार, सब घर के लड़की हुए। साले तोहरे लिए पूछ रहे हैं। नहीं, बकचोदी ना करे, हमें ना है। इतना संस्कार इनके बप्पा कूट कूट के दिहा हुई है इन्हें। कितना दिहा बताओ तो? बहुत ज्यादा। ई तब? काम ना करी ते। छिनार सार कहा थी। इसके ऊपर जान पाई तब भेजी। हरामी है। ठीक के हो मारी। चूतिया वाला काम बप्पा हमार जान जे तुम्हारी ढेरिया है। हाँ, तब वह पूछी था जैसे ही। हाँ। कब प्लान है शादी वादी करे? अब यह सोची थे एक साल में कई ले कहूँ। नहीं, नहीं भाई, हम सदिया नहीं किया ना। अच्छा, ना किया हो तू? हाँ, तब तू काहे नहीं करत हो? नहीं करी था, क्यों हमरे मन पसंद के मिली ना। अच्छा, हमें लड़की चाह रही, वही में मिलता ही नहीं। आज तक नहीं मिली कहूँ? नहीं, नहीं, पूछो तो बताई क्या चाहिए? क्या चाहिए? जैसा लड़की गोरहर रहा है। हाँ। और कोनो राजनीति के घर के रहा है। अच्छा। हाँ, जैसे ओकर पप्पा प्रधान, जिला पंचायत वगैरह वगैरह कुछ रहा है। पढ़ी लिखी रहा है, तोहरे घती डील डौर रहा है। अच्छा। चेहरा तोहरे न घत रहा है। हाँ। और का मुँह तोहरे घती रहा है जैसे कुल। ऐसे हियरत रहन हम। तो अभी तक नहीं मिली कहूँ? नहीं, कहूँ नहीं मिली। अरे मिली गई है। अब एक ठो मिली ही, लेकिन अब कह दे तो रिसियाई जाई उ। कहाँ? यहीं, यहीं ही, आसे पास अपने ही, बहुत दूर ना। अपने गाँव हो, हमरे गाँव हो? ना, गाँव ना, यहीं कुल थोड़े दूर में, 2-4 फीट के अंदर जैसे। तब? देखात ना ही कहाँ। कहाँ देखाई सार, जब यही हुए तब। अब रिसियाई गए होबो। नाही, रिसियाब काहे कहिया? हाँ। अब तो एक हिसाब से मारा तुम्हारी तारीफ करे है ना। हम तुम्हें नीक लागित है? हाँ, अच्छा तो लागत हो। अच्छा, अच्छा। ओ असल बात है ना, हमहू तोहरे ही घतन लड़का हियरत रहे, लेकिन अभी तक मिला ना आए रहा। हे चंचा, निकरो, निकरो इधर से निकरो, हमें कुछ काम है, निकरो। तब जैसे तहार पप्पा है प्रधान, हाँ। वही जल्दी तहार शादी ब्याह करिहैं ना। हाँ, अब ऐसे जवानी तहार ऐसे खलिए चला जाई। हाँ। जब तू 30 प्लस होइ जाबो, जब इच्छा शक्ति तहार खत्म होइ जाई, हाँ। तो शादी ब्याह करे कौन फायदा है भाई? हाँ, इहो सही बात है। लड़के बच्चे होइहैं ना, जब ज्यादा उम्र के होइ जाबो, तो वंश कैसे आगे बढ़ी तहार? आखिर तब का करी? सोचो कि अब तहार घर बसा, एक ठो पति हुए, बढ़िया से एक ठो घर हुए, और मवल्लव बैठो दोनों जने, फिर पेट तहार फूल आवे, अल्ट्रासाउंड लेके जाए तहार पति, लड़के बच्चे, ई कुल सोचो भविष्य के बारे में। अच्छा, अबे तो सोचबे नहीं करे रहन। नहीं सोचो, अगर तहार इच्छा हुए तो जैसे नंबर उम्बर दे दियो, हमसे बातचीत करो, परख लियो हमें, हाँ, हाँ। तो हम ही से कह लियो। हाँ, ले लियो ना, जैसे हेलो डायल कर दियो। चलो ठीक है, अब ऐसा है ना, चमचमा रे, कौनो बात सुने तो ना है सार तू? अरे हम कनवा में पेले रहे, ना सुने में। अच्छा, अच्छा, तो कहाँ पाई सारे तय? अरे यार, उंगरी पेले रहे, ओकर मतलब। तोहरे जितना ना गुस्सा चढ़त है ना, नौकरिया निकाल दे, 250 रुपया पावत है, बस रह जाबो। ना, ऐसा ना करो। हाँ, चलो। वैसे दिल लगना जी, माने परी मोबाइल बहुत महंगा दिखात है आपका। प्रधान का बिटिया हो सर, मामूली सन। चल रे, चलो, चलो घरे चलो। अबहीं कुल नाई देखाने, अब्बे संझा होए वाला है, पता नहीं कौने दुनिया में घूमत हैं। यहू में। ए, नीचे बैठ सारे तय। हमार भाई औकात है। अरे बहुत थक गए प्रधान जी। कई गांव भवा? 13। 13 गांव होइ गए? 13 गांव होइ गए। एक तो तहार मौजा इतना बड़ा है कि काव बताई हम, कुछ तब समझ ग्राम सभा बड़ा तो है। तब? हाँ। तो जैसे यही मेर भाई रहा ना कि हम जौन है वो दूसर मेर करा चाहे कि दौड़े ना पड़े। हाँ। अपन ही चढ़ाई दिया। और बढ़िया है वो। हाँ, तो वोटर लिस्ट दे दियो पहले वाला। हाँ। वो देख देख के चढ़ाई दी। हाँ। और इन्हें जाहू ना परी, हम तोरे घरे आवा करब, दस्तखत कराई लेके चला जावा करब। हाँ बप्पा, इहे तो सही है। वोटर लिस्टिया वाला तो पूरा फोटो खींचे ही। हाँ, तो हमरे व्हाट्सएप कर दिहो। हाँ, व्हाट्सएप। हम नंबर ले लिहे ना, तब बहनों में उनका है। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम जैसे एक आध जने होते तोहरे खास मा, हाँ। तो उनके सही से कह दी, फोन करके बुला लेते हो। हैं। तो बुला ली। हमार खास मनई है, इलेक्शन में हमरे पीछे पीछे घूमत हैं। नहीं, नहीं, उनका कह दी बढ़िया से। हेलो, जोखन कहाँ हो? तै घरा चला आओ तो, जरूरी है, तत्काल ही लागे आओ। ठीक है। फिर साला टुप्पी गिराए दी हरामी। हम तो टुप्पी से परेशान है करे सारे से। हेलो, हाँ चैतू। एक एक जन का बुलाओ भाई, एक जन का निपटाए दी, भीड़ ना लगावे के। अब फोन लाग है, बतवाई ली। नहीं तो कहते थोड़े रुक के। जय राम प्रधान। हाँ। कह दे आए एक जने। यही कहो। अरे, हमरे घरा चला आओ तो एक बार। ना, ऐसे घूमत रहे। थोड़ा देर रुक के आओ, 10 मिनट बाद आओ। तो ठीक। प्रधानी का होत है हो? आय? का हो? अरे, जनगणना होत बा। अच्छा, जनगणना। का नाम है? हमार तो जोखन नाम है। के धरावा रहना वही? उनका बप्पा धराई है और क्या धराई? अम्मा धराई है और क्या धराई? ना, दूसर के धराए हो तो मुँह मा मूत मारी। हम इहो तो बात है, जोखन कौन ना हुए भाई? मने जोखन ना हुए, नहीं हुए यार। अरे यार, हम तो परेशान हो गए तोहरे उहे नाम से नाम लिखे के कि दुनिया के परपंच लिखे के? हाँ? हाँ। ई होई गवा। ई बताओ, कहाँ काम वाम करत हो? काम वाम तो यही बार घूम घाम के कैली थे, यही नरिया गोरेगा में। नरिया गाँव में, हाँ। तो जैसे कै रुपया पावत हो? 250। अब 250 रुपया मिलत है। तब प्रधान चूतिया है, साला हरामी है, कुत्ता है। अरे यार, निहाय तू फोकट चोदू हो। प्रधान मने प्रधान से बनाए बैठा, हमरे ग्राम सभा के बात है। भुलाए गए। भुलाए गए, भुलाए गए, अरे दिमाग डिस्टर्ब रहत है। प्रधान हो जाते हैं। गाँव में खड़ंजा लाग है? खड़ंजा तो अरे, ओका कुल हमसे पूछो। खड़ंजा तो नाहीं लाग है, वैसे माटी पाट दिया था। तो लगवाए दो प्रधान जी, कितना भ्रष्टाचारी काहे करत हो? असल बात बारिश कम होत है। हाँ। हाँ, हमार कहे मतलब है कि कोई आवे जाए तो ठिया ना लागे। अरे प्रधान, दो तीन जन के नाखून उजर गवा भैया। अरे आजिन बच गया ना, आजिन गिर पड़े, तनी भर बुनियान रहा, लेवा हो जाता तुरंत। कै भैंस राखे वो? ठीक है, गिरबो तो कच्ची में गिरबो। कै भैंस राखे हो? अरे हैं पाँच छह ठो भैंस। छह ठो? हाँ। एको नकचान ही? नहीं। नहीं नकचान ही एक ठो। नहीं नकचान हो तो खरीद ली हमें बहुत। नाही, कुल पड़ियला ही भाई। बेचे कोई तो बतायो। अबहीं नहीं नकचान। नहीं, तू चाहत रहो, पूछ लिहन ना। अरे तो तू अपने गाँव, अपने ग्राम सभा में अपने आरी बगल खरीदो भैंस के, हियाँ भैंस लाद के ले जाओ। पाँच के पाँचों गाभिन ही? नहीं, पाँच नहीं, दू ठो गाभिन। और? और कुल ठाठ। तो का ले जाओ, भैंसा दिखाई दो भाई। हद है भाई, मने यहो कुल लिखा जात है। अरे सरकार का सब जानत जरूरी है कि भैंसी गाभिन ही, कि ठाठ ही, कि बहिला ही, कि काव ही। एक चीज छूटत है। काव? काली ही कि गोरी? अरे पटकब सार छितराए जाबो। कालीन हुआ थी, गोरी कहाँ हुआ थी बकचुअत? वह 250 रुपया लेके पीछे पीछे दौड़े, कुछ पता है लाड़ मुरई? इनके यहाँ हुआ था, यहाँ पर हरे भैंस। ना, करिए हुआ, हाँ। तो हमरे करिए। यहाँ आदमियों थोड़ा थोड़ा करिया हुआ थी। हाँ, हाँ, हाँ। जैसे उदाहरण के लिए बप्पा तो हाँ। बप्पा का हमरे नहीं, नहीं। खदिल्ला बात ना, क्यों नहीं मुँह में मोत मारा, दुआरा बैठा भगाए अरे लिबिर, लिबिर का एक बात जान लियो, इज्जत लोने मिल जाए 2 मिनट में। भला तोहरे लोग बताओ, बप्पा हमार इतना गोरा अरे थोड़े, थोड़े खाओ तो कह डाली तो कुछ कहाँ? हमार बप्पा गोरा है। यही मारे यार, वो हम दाढ़ी वाढ़ी बनवाई तो फिटे रही थे कि कोई करिया ना कह पावे। और ये जय सारे यहाँ जदि है करिया गोरहार। सुनो, हम बताई थे। हाँ। खेत है? खेत हो 1 बीघा। का बोया हो? हम अरसी। अरे यार, कितना चूतिया परवर के खेती करो भाई, कितना फायदा है। गंजिया बैठा रहे हो, गंजिया का भाई? गंजी पंजी। खराब हो गए हो। चलो ठीक है, तहार हो गवा। ऐसा है, तू निकर जाओ। यम्मा तुहें एका लिखे से तुहें जान तो कौन फायदा होई? कौन फायदा? एक ठो रोवा ना उखाड़ के पैबो सरकार के तरफ से। ई का है? हाँ, ऐसा है। ई जनगणना हो तो फायदा ना, वो माइक उठा के चला आयो है। सिर्फ जाना चाहते सरकार, बस और कुछ ना है। हे, सुनो भाई। तो प्रधान तो बहुत गलत सुन लो बात। हाँ। हमार बहुत खास मनई हुए। हाँ। हे का पड़िया भैंस काट दियो। इतना बड़ा हम अपने नौकरी पे यहाँ ना ही सवाल उठा सकते। अरे वो पन्नवा फार बहाए तो दूसरे पन्ना में लिख लियो यार। अब ऐसे हुई जाँच हुई तो वो कहाँ पे है पैसवा? बदिया वाला। प्रधान एका तू ही जानो, हम ना जानी थे। हम काट दिया। क्या ना पैसा भाई? जचावा में यहाँ कहाँ पे है तब वो वाला पैसा? नहीं, तब रह दियो। और फिर हो जोखन। तब जाई हम? हाँ, जाओ। जाओ। चैतुआ ना देखान हो। अरे आवत है यहाँ। हाँ? आवते हैं। फिर फोन लगाइया तो। रहा जो आवते होइए तो का बार बार फोन लगाओ? अरे हम सत्यार हने के मनई बैठ बैठ है यहाँ पर पंच कराई। अरे प्रधान जी जय राम। जय राम। और का हाल? बहुत बढ़िया। हम हाथ में ना मिलाओ, अधिकारी हुई। अच्छा। हाँ। और बताओ। का बुलाओ प्रधान? जनगणना होत है। अच्छा। अरे, के जानी का हो, कबुचोदी कही नाहीं पाइत है हम। हाँ। का नाव है इनका? चैतू। इनका चैतू। चैत मा पैदा भय रहा का? हाँ। नहीं, कुछ ऐसे लागे वाला रहा। अब होका कुल हम नाहीं जानित है बाबू, चैत मा भय रहा कि बैसाख मा भय रहा। हम्मै होका कुल का पता है? तो तू प्रधान कहे कहो? अरे मने सार, चुप रहा, जबान लड़ावत हो सार बड़ा आदमी से। ये का सार, तो हम कचाई गन बोलत बोलत। पकड़ लाओ तो टिप टिप बिचो बोला करत है। बताए दियो कि भाई हमरे बारे में उन्हें पूरा जानकारी है नहीं। सार प्रधान वरधान हुए बहुत दबंग होइहैं सार, गणिये में गोली मरिहैं फड़ाक फड़ाक। है बंदुकिया तो है? मने बंदुकिया तीन नली वाला धरन पेला फाट जाई हियाँ से अतिया तक। अरे प्रधान जी। हाँ। ई बताओ, कौने सन मा पैदा भय रहा? 1999, 90 में। अच्छा, अच्छा, मतलब घरे पैदा भय रहा कि अस्पताल मा? नहीं। हद है भाई, का बताई, यस दुनिया में नाई मनई भेटाने हम्मै। बकचुआ धौ तू। मने अस्पताल और घरा के देखत है भाई? सरकार का जाने चाही कि जैसे हुआँ पैसा लाग रहा कि घर नॉर्मल होइ गए रहा, तो ई सब जाने ना। हाँ, हाँ, जाने। हाँ, तो अस्पताल में भय रहा, पैसा ढेर लाग रहा। कौने अस्पताल में हो? कहाँ, लखनऊ भय रहा? अच्छा, हम्मै कौन पता कि कहाँ हम पैदा भएन? लखनऊ क्या जात है, कहूँ आस पास में तोहरे भये होइहैं। अब वो तो भैया चलो सरकारी अस्पताल लिख दी। हाँ, उनके घर वाले बता रहे हैं, उतना जानकारी हमार नहीं है। सही है। ट्रैक्टर है तोहरे? नहीं। नहीं, कुछ नहीं है। सही सही बताओ, नहीं तो ट्रैक्टर ना है प्रधान। हाँ, हमरे ग्राम सभा में मरे रहा, ट्रैक्टर के ले आई। रोटावेटर? हद है भाई, ई कुल कवन परपंच हुआ, जब ट्रैक्टर ना है तो रोटावेटर गड़िया में बांध घेर रही है। वाह ले, यही सारे के लागे, यह दिमाग हमार पागल किहा है साला। हाँ। मने ट्रैक्टर रही जकरे रोटावेटर रही, बैल रही जकरे हर जोठा रही। तब तो खेतिया बैले से करत होइहैं। कुदारी से कोड़त हैं, गरीब मनई है, कहाँ बैल पइहैं? अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, होई गवा तोहार। ठीक है। ठीक। अब एका कराई लियो है तू। हाँ। हाँ, तब कोनो फायदे का अपेक्षा ना करियो। अरे तो फायदा के देत है, आज तक बहुत सरकार आए हो गए। चलो, चलो, जाओ, जाओ। कोई नहीं फायदा दिया। जाओ। ए बाबू, चाय पानी दे जा तू। अरे सार भीख मांगत हो, तू जाओ। ये कहाँ से यार पकड़ लाए हो इन्हें? सिर्फ सार 250 रुपया दी थे, तब वो परपंच करे, तब सिर्फ पैसा के जुगाड़, सिर्फ पैसा। काम करो, बदल दियो, हमरे बुहार अपना लायो का भाई। लावे पड़ी, ना लावे। मिलत ना है ना। लावे तो पापा, जैसे कौन प्रधान जी 250 रुपया के दिन तक मंगवाई। इहो बात सही है। औढ़ा बौढ़ा मिली है। बिल्कुल। हाँ, सरियारी मने नहीं। सही है, रहे दियो। मगर कह दो, अंचक पंचक ना बोली हमारा भाई। सुनो, अब जौन है, हले पकड़ सारे। अब हम कहूँ जाब नाई तोहरे इन्हें लइके। बड़ी कुल सारे छेड़ा थे लइके गए आज भाई। कहूँ सार ऐसी ताके, कहूँ वैसी ताके, ये मिले तो कहते फिगरवा कितना फिट है इनका। कवन कही रहा? भले कुछ सुनाव रहा। नहीं, ना, हम बताए दो तू खुल के। नौवा हम नाई जानी थे, चीन्ही थे वो का हम। के रहा हो? अरे वो है, बप्पा, हमें याद नहीं आवत बाटे। गौवा में अगला पिछवा से इनका धगवा खोलल रहा का? तब हम मारेन दुई तमाचा। करे? हाँ बप्पा, अब हम ना आए देबो, ई घर ही, यही, वही घर ही करवा ले। तब हम कहना बात से ना ले जाबे, हम व्यवस्था यही मेर कह देब कि कहूँ जाए ना, हमारे सिर्फ दस्तखत कराए ले जाब बस। हाँ। हाँ। वो बढ़िया रही। ठीक। रुपया तो नहीं बाजी हो। रुपया में तनको कसर है ही ना है। हाँ। तब वो बात होई गए, डीएम साहब खुद कही नहीं तू करवाओ। हाँ, पैसा तो मिलबे करी। हाँ, वही कहते भाई, भले आवे जाए पर रुपया ना बाझे। ए, चलो, चलो, पर रूमो पात तुहे सारे तरह काड़ब सार के तुहू जान पैबो हरामी। ठीक है पप्पा, हम थोड़ा आराम कर ली जाई। आराम ना करो, बनाए लो दुई रोटी। हाँ, ठीक। हाँ, जाओ। देखा तो कहे रे दस्तखतिया करे के बहाना आइबे तोहरे घरा, लेकिन आइबे नहीं करत है। लो फोन लगाए पूछी तो। हेलो। हेलो। हाँ बाबू, और बताओ। का बाबू बतावे? पहले ई बताओ। ये बीचे में एक दिन मिली हमसे अकेले राती में, तो ओकरे बाद तू फोन फड़क्का नाहीं मिलायू। तो तुम्हें आवे के नहीं चाहिए घरा, कहो रहा पप्पा से कि घर आई। आए कौन फायदा है? काहे? हम आपन ट्रांसफर कराई जाई थे काल। अरे ना जाओ कहूँ, यहीं रहते हो नहीं? नहीं तो हम का रही भाई, जब कोनो तोहरे तरफ से कुछ हमें मिलता है ना, इतना हम प्रेम मोहब्बत तुझसे करे लागे। नाहीं, नाहीं, तो हम आज बप्पा से कहबे अब्बा अपने। नाहीं तो तू जाओ अपने बप्पा से कहाओ कि जे आए रहे जनगणना करे ना। हाँ, हाँ। उन्हीं से हमार शादी कराई। हाँ, वो तो हम जाई थी कहब अब्बे। हाँ, तो का कही का हो, जौन है कोनो बात होई तो हमें बुला लियो घरे, हम बातचीत और कहिए बाकी। हाँ, ठीक बा। ठीक, ठीक। ठीक। एक ठो बिटिया ही पूरा दिन के जानी कहाँ गायब रहत ही, जइहा कहूँ नाहीं जाए। हे बप्पा। का होए? एक ठो बात कहबे रहेन तुमसे। कौन बात कहबे रहे? एक बात कहो, चाहे 1000, 2000 बात कहो। ओ, कहा रहे ना, जौन जनगणना करे आवत रहे ना। अच्छा, अच्छा। वो तो ठीक हइये है, उनसे हम बियाह करबे। बियाह करबा? हाँ। तोहार एतना हिम्मत पड़ गया होते बियाह करे का, वो हमरे सामने कहे रे हरामीन। तै का, मने, भूत सवार होई का हरामीन? भूत सवार होई, भूत सवार होई का रे? हम वो नहीं करब, चाहे मार डरबो का से, हम वही करब। बोल, नाक कटइबे हमार हरामीन। मने दादा, हम इतना संपत बना हन का खत्ती? हम कहो सरियारी घरे बियाह करबे। अंचक बच्चा चाहे जेकरे घरे कह देबे। करब तो वही करब, चाहे तू मार डरबो का से, वही करब हम। तब तू मरबो, पक्का है मरबो, बच नाहीं पइबो हमरे हाथे से। मरी जाब ठीक रही। इही खत्ती पालन पालन, इही खत्ती पालन, इही खत्ती पालन पोसे ना रे। अरे मार डर तू नहीं। डाइन, एक रोज गए बस, कितना प्रेम होई गए। बहुत, हम जान से ज्यादा मोहाइत है। उन्हों सार नाहीं रही हैं। हेलो, हाँ, कहाँ भाई? तो थोड़ा हमरे घरा चलाओ, बताई। हाँ, आओ, आओ। आवत हूँ, उन्हों भतरा उतर जाई। वसत मास्टर ना आगे पीछे घूमत है हमरे। जय राम। का भवा? ये बताओ। बतिया चितिया करिन, बतिया चितिया छोड़ो। हाँ। ये बताओ, तू कौन जादू चलाए दियो बिटिया के ऊपर? अरे यार, हम जादू कहूँ बंगाल से सिक्का है ना जो तब तू, वो दुई रोज तू लेके गयो है ना, तुहरे सारा करवा का अंत है। तो दुई रोज वैसे लेके ना 13 लाख ना आई पाई, हाँ? हम बनाए चाहे 13 लाख, वो सब 13 लाख के जानी कितना जमा है मेरे खाता में। ना तो असल में हमरे दोनों जन के बीच में अवैध संबंध बन चुका है। अवैध संबंध बन चुका है? हाँ। एक बात बताई, ना रहबो, खत्म कर दो, जान ना पाई। ना मारो। महतारी बाप तरह चाहिए तुम्हें देखे खत्ती। तब जब बन चुका तो सदिया हुआ कहन जा बताए दो अपने बाप शादी। हरामी साले, कान खोल के सुन लियो, अगर आज के बाद हमरे ग्राम सभा में और आरी बगल ग्राम सभा में अगर दिखाई पड़े तो गणिया में तीन गोली मरवाइबे। एक बात जाने रहे। तो हम पता लगाए ना, तू जक्का जात हो, बरमई तू हो। तो बरमा तो होई, मगर बहुत हरामी बरमा होई हम। एक बात जाने रहो, तू अरे सच के गायब करा दिया, 2 मिनट लागी। नहीं। हाँ। हम कर पाई नहीं सदिया। हम और करबो? करबो वही, हाँ। जब प्रेम होई गया तब करवा दो, मने हम मास्टर ना है। हम पुलिस बुलाई थे, तोहार भद्रा ही लागे उतरवाई दी। नहीं रहा हरामी साले, तो कान पकड़ के ऐसे ना देखा। कान तो नहीं पकड़ब जाबे। तो करबो शादी? हम जाए थे ट्रांसफर कराए। यही लागे कहा तो तोहे बब्बे हुआँ थाना पहुँचवाए के और तोहरे जितना भूत सवार है सब उतरवाए दी 2 मिनट में। चला जा ट्रांसफर कराए के। दिखाई ना दिया आज के बाद। नजर ना आई, हम हाँ। इस इलाका में यहाँ। बस। हाँ, इनहु जने कि कोनो प्रेम कैली नहीं, सीधा जेल जाबो, जवानी लौड़े मिल जाई। घर रड़ुए रह जा, भले तू सदिया ना करबो। इन्हीं प्रेम में हम ना रतिया जब सोई जागब तो इन्हीं सोचब, कंचा कंचा करब हम। कितना बड़ा त खतरहिल आदमी ही रे सारे, कितना बड़ा, कितना बड़ा हरामी ही सारे। अरे जानू बचा। भाग सारे हरामी, जा भाग। हे बिलाई, ना बैठो ऐसी। घर में चलो, तुम्हें ताला भर के रखब। अब अगर कहूँ निकल के चली गई हो। ना, जब उनसे शादी नहीं करब हम। हाँ। हाँ। इज्जत ना गवाओ हमार। हाँ, ठीक। हाँ, इतना मान सम्मान इलाका में बना है। ठीक। दो प्रधानी जीतन हम। और जब बिटिया भाग जाए तो अपने सम्मान हमार रह जाए कहूँ। नहीं करबो वहाँ। हाँ? नहीं करबो। खत्ता खत्ता मुँह छलोड़े मिल जाई। लेकिन ताला ना मारो घर में बंद कई के। हम ऐसे घूमे खाए तो हम ना करबो, ना। हम सरियारिक लड़का तय का खती हियरब। एकदम फिट। कम से कम होकर 2-2.5 लाख रुपया सैलरी रही। ठीक है पप्पा। हाँ, कि जाओ तो घर में से बाहर ना निकले रहे। भूख लागे जाए, खाना खाई ले। पता नाई कहाँ रह गई, अबहीं अइबे नाई किहिन। आवते हुई हैं। यह दे आई गई। ऐसा है ना, चुप रहो। हाँ। हाँ, चुप रहो एकदम से। सुनो हे पकई। हाँ। असल में हियाँ जोन उ सिस्टमवा नाई बना रहा, तुम्हें बताए रहे, उ दूसर मेर का है। हाँ। तो उनके बप्पा के दूसरे मेर का फिरावे परी इनके। तो उनसे जाए का कह दियो ई उनके घरा कि जौन है जे सर्वे करत रहे, हाँ, हाँ। वही लइके गए कहूँ, 2 दिन में तब लइके अइहैं। जैसे घरा ना आए रहे तो जरूरी रहा तो बलाए लिया ना हम। तो जैसे 1000 हमार मार दियो, 4 दिन के ना हम जाई थे लागे बताई दी थे। वो तो हम अब भेज दी थे, जाते जा। हाँ। आओ बैठो निकलो। अब सार हमें मारी ना हट के आए रहे, अब जनी। पता नहीं कहाँ चली गई, दिखाते नहीं ही। अब का बताई हाल, ई जुग जमाना बहुत। ए प्रधान जी। का हो? भाई, जनगणना करे ना आए रहा बिलान दास। हाँ। वो हमें भेजी नहीं, कहीं नहीं कि उनके बिटिया के 2 दिन खत्ती ले जाई थे। कहाँ? तू साले और चलिए था, बताओ, वो कहाँ गए रे? कहाँ लेके गए? अब पता नहीं, उन्हीं से बतवा, हम का जाने। कवन में लेके गए जब घर हमरे रही हूँ? अब हमें का पता, हमें 250 दे रहे, हमें 250 से मतलब रहा। तू साले अता पता जानत होबो, कहाँ गए हैं? अरे प्रधान जी, हमें ना पता, झूठ है, हमें ना मारो। आ, जो ना मार, अब ले लियो, चलो, हम तो साले। बताइए सारे कहाँ गए रे? फोन लगा के उनसे बतवा लो, हम ना जानी तो, हम ना जानी तो। तू साले बैठो यहीं, यहीं बैठो। तुहें हम मारी डारब साले, अगर बिटिया कहूँ गायब होई गए तो, हरामी साले। हेलो। हेलो। हाँ। के बोलत हौ? बिगाड़ू बोली था, तोहर बाप बोली था, साले बिटिया कहाँ ले गए हो? हम तोहरे मुँह मूत मारब अब। हमरे मुँह मूत मारबो? हाँ, हम नेपाल चला आए हैं, यहाँ पोखरा निकरी थे, हम बॉर्डर क्रॉस हो गए। हाँ। अरे सारे, तै तो कह रहा कि 2 दिन का खत्ती लेके जाई थे रे। सारे नहीं का भगाए ला साहब, तो यह ना जान पायो। भगाए ले गया? भगाए ला रे, बाकायदा वीडियो बनाए कबे रिलीज कर, सबके नंबर हमरे लगा, ये तोरे मौजवा के ऊपर भेजा सबके लगा। तो इनहू के वीडियो बनाए रिलीज होई। तो वो न तू मार डारो हमसे। मार नहीं डारब, जवन पिक्चर बनी ना कि दुनिया देखी। चाहे जवन करो, हाँ। मतलब ही ना है। नहीं मतलब है, ठीक है। चल सारे रूम में चलता है। साले तेल लगाए के जवन